ले भाई, कबाड़ी वाला आया रे, जूता, चप्पल, लोहा, टीना, प्लास्टिक, लाओ, ले जाओ बेफर। चल बोल। ए भंगार वाला आया रे, जूता, चप्पल, पैंट, शर्ट लेके कुरकुरे ले जाओ। लोहा, लक्कड़, फाट, ट्रैक्टर, साइकिल, टायर, पंचर कुल। एको गहकिया आवत है? बाबू, गहकिया अइहैं, अबे नया नया व्यापार करे है ने, ग्राहक बनावे समय लागत है। चल अच्छा, थोड़ा आगे और देख लेत ही ने। सोझे से बोल ले। ठीक बा। ए पाड़ा पाड़ी ला रे, पाड़ा पाड़ी के बदले में टार्जन ले जा। चुप सारे, ई का बोलत है? अरे बाबू। पाड़ा पाड़ी ट्रैक्टर खरीदे भरे का औकात बा हमें तेरे? औकात तो ना, लेकिन कुछ आगे बढ़ाइबे तबे बढ़े ने। सोझे से बोल। ये ले रे नारायण भाई का कुरकुरा ले, बूढ़े खइहैं जवान हो जाए, लड़के खइहैं सियान हो जाइए, भौजी खइहैं मोटाई जाइए। 5 रुपया में एक ठे। का रे? कुरकुरे। 5 रुपया में एक ठे, भौजी भैया खइहैं मोटाई जाए। अरे भौजी। चलो, एको गहकी आई ही? अरे तो गहकी चला, आगवा चलब, गउँवा में रोडवा गहकी आई है। चल। ए लड़के बाबा, आवा हो, कुरकुरे बा, बिस्कुट बा, नमकीन बा, लोहा लक्कड़ लेके फटाफट आवा। ट्रैक्टर है, टू व्हीलर, फोर व्हीलर, रिक्शा, सब बदले में टार्जन मिले। चल सारे। का बाबू, का बिगड़ा? ट्रैक्टर बोलेरो साला लेता है, एक टार्जन बेचे। अरे तो बेचे। हमार तो औकात बा ट्रैक्टर बोलेरो लेके? ना बाबू, औकात तो ना है, लेकिन औकात कुछ। चल, चल बोल। ठीक बा, ठीक बा, औकात मंगाई तो बाबू। बोले। ए ले रे, टार्जन वाला आया है, टार्जन सोन पापड़ी वाला आया, लेमन चूस वाला आया है। ए रेलगाड़ी, रेल डब्बा, डब्बा, टायर फायर जो होगा तो लेके आओ, ले जाओ रे भाई। चुप सारे। का? रेलगाड़ी लेता है साला चोरकटऊ। रेलगाड़ी का है? अरे बाबू, बुढ़ाई रेलगाड़ी खरीदे है का काज में? अब जिंदगी भर साइकिल चला, हम साइकिल कहीं चली? और का? ये रे सोन पापड़ी वाला आया है रे। ले रे बाबा। अच्छा। ले साले, ले। सारे चोरकट। गड़िया तोड़ देला का हो? अरे।